लुटाओ, लुटाओ, लुटाओ। हमके मार दिया। अरे भाई रे, अरे भाई रे। कुचर पुन्नू के, उनकर एकर और ओकर लुलु लुलु चलत बा। अरे हे! क्यों रे? ए, उन कमावा। वोट के सपोर्ट। अरे यार, सब हमइन काम करे पड़ गया था। अम्मा ओके अरविंदवा कहबो नहीं करते। अब गोबर भर दे, हम गोबर ओबर फेंकब ओकब ना। उनके कह देब हम फेंकी। अब इहो झाड़ ओड़ देते ही सही हो जाए सब। हाँ। आपन फेंकी, हम ना फेंकब। अबे अम्मा नहीं उठी हमार। रुका त आज जगाई नहीं हम। अम्मा, ए अम्मा, देख लिया अरविंदवा अबे तक सोवत है, उठत नहीं भाई। देख, हम पूरा गोबर अब काट दिया होता, कह दिया अबे तक ही उठा नहीं, देखत कैसे सोवत है। देख ले, देखत कैसे सोवत है। का रे? ए! उठाओ एके जल्दी से, कह दे हम गोबर ओबर ना फेंकब। चिंता काहे रहते का, हाँ? उठा। कोनो चिंता नहीं रहते का? बैठा, बताओ, कुल काम। उठा कि नहीं? सोवत है अभी तू। उठा। देख रहा, अम्मी मार दे सब, अरे, अरे। तू ऐसे हइये है, मारत हइये, तू ऐसे हइये है। इतना दिन भर सोवत रहबे, और पहली बात गाय उठाई के सोवत है, और जीभो काढ़त है। कुल गोबर हम काट दिया, उठा कह दिया। कुल काम अबे तू सोते ही है। और सोते ही है तू। हम मनई नहीं का? बतावत है। यार देखा, ज्यादा मत बोला कर, समझे? का ज्यादा ना बोले? का ज्यादा ना बोले, बताओ। पटक दे उठाई के, सही हो जाबे। देख ले, ई सब बहुत लफड़ा वाली बात बा। जब से एकर बियाह भवा बाटे, तब से एकर मेहरारू और तू हमके खाए डलबू, खाए। तो मेहरारू का हमार? मेहरारू अपने घरे बने। मेहरारू कहाँ बा? मेहरारू भला घरे बाटे। हाँ। तू अम्मी के फुसलाई ले। का अम्मी के हम फुसला, हम गोबर काढ़ा ना? उठा हम कह दी ना, रोज हम कही ना, जा गोबर फेंका, हम ना फेंकब उठब। तू काहे बड़वार भाई हो, तो ऐसे दिन भर लड़त रहत है? दुई बात समझते बर्दाश्त नहीं कर सकते। जब वो कमात दुई बात बर्दाश्त करबे, तब ही पाउबे खर्चा पानी। कुछ ना लेब, हमके अलगे कह दे तू, तो हम अलगे रहित बस। अलगे रहबे तो अलगे का खाबे? का खाबे अलगे? कुछ देबो ना खेत कियारी कुछ। हाँ। जितना हिस्सा एकर बा, सुन लू महतारी, उतना हिस्सा हमार बा। आज ता हिस्सा बा, का करे है? हाँ। कुछ करे है? का, दिन भर सोवत ही। दिन भर तू सोवत ही, बेटवा हमार इतना काम करत, तोहके हिस्सा देबई। हाँ, हौ, वही डंडवा उठा के वहाँ दो तीन डंडा दे दी, सही हो जाई। नहीं मारे तबे सही रही है, हिस्सा देबई। बड़ा हिस्सा ले ही। हिस्सा लेत हन। मार भगाई दे, मैं के मार भगाई दिखत है, जाए। मार के भाई, कौन लड़कियों के नहीं पसंद करे, एकर बियाह देखे, एकर बियाह तू दौड़त होई गवा। एकर कौनो बियाह, एकर कर्तव्य बियाह शादी नहीं। ई अम्मा कौनो बतियात है, ई फोने में कौनो बतियात है। कल हम देखे रहे, तबे तो ई सोवत रहा ना दिन भर, रात भर बतियात है। कहाँ हऊ, का करत हऊ? का रे, ते बतियात है का रे? बतियात है का? अम्मी, हम ना बतलाती है, बतलाते ही झूठ बोलत बा। कहाँ बतियात है? तो बियाह शादी होई गई, कहाँ बतियाए? अरे अम्मी, कलिया कहत है कि रात में कहाँ अउबा मिले बिना, ई कहत रहन। अम्मी, कौन जन उनका बिटिया नाई बा? केकर? एकर, उनकर का नाम बा, कुचर पुन्नू के, हाँ। उनकर एकर और ओकर लुलु लुलु चलत बा। हाँ, देखा, अबे लुलु लुलु का है रे? अबे हम गवाई नाई भा, तब से लुलु लुलु चलत। लुलु का है भाई? लुलु लुलु ना जान तू? प्यार मोहब्बत वाला चलत देखा? बा। ओकर चलत बा कि तोकर तो शादी बियाह होई गया बा। आपन ओकरे बता। अच्छा, रुक, हे मोबाइलिया में अम्मा देख, मोबाइलिया में देखी, नंबर देखी त। या देख, हाँ, देखा। या देखा तो चार पाँच मिस कॉल आई भाई, देख ले। बात कर रहा है। हाँ, बतावत हन बा। नहीं, अभी नहीं, हम ना मोबाइलिया हम ले लेते। मोबाइलिया हम ले लेते। तू बता, ओकर नाम, हमरे बेटवा के नाम इतना सीधा सा बेटा, ओकर नाम लगाओ। तू ओके अलगे का अलग लगा। जा गोबर फेंक, जा। जा पहले गोबर फेंक के चला। एको काम ना करी, तीन दिन चार ठे गोरू बतावा, हमरे बेटवा के माथे और दू दिन भर खाए खाए घूमबा, दूसरे दूसरे बहिनी बिटिया बतियाबा। अच्छा, अम्मी गोबर फेंक दी, हाँ। तब उठा खाना देबी, खाना देबी तब। हाँ, हाँ, तो खाना नहीं, हम जात ही मछरी मारे, समझा? हाँ, आज मछरी भात बना। हाँ। हमहू जा मारे तो। काल तालाब में इतना बारिश हुआ, मछरी मजे गिरी हुई। हमहू मारे। पहले जा गोबर फेंक के आओ, जा, जा। देख ले, मन जान नहीं बा। ना, जा पहले गोबर फेंक के आओ, जा मछरी मार के ले आओ आज, आज मछरी और भात बने। जे, जे गोबर फेंक के आओ, जे, जे। आया जी ना, अब हम जात ही मछरी मार, अम्मा हम जात ही मछरी मार के लेके आउब, और का कहथिन, एकल्ले ही खावा जाए। हाँ, हमने, हम ओके आवे जिन, हाँ। पूछे कहाँ गो, हम ना बताई जिन। ये बताओ, हो कुछ हमने खा लेवा जाए। हाँ, चलो ठीक बा। ई वैसे है, जाई बा, हाँ, हम बताओ ना, हम जात ही, ओकरे खियाँ से कटिया ले लेबे, हम जात ही मारे। ठीक बा? पैसा थोड़ा देबा, ये कौन देबे के हम? जाए दे, जिन बेटा ना, कुछ तो हाँ, हमरे नाम लिख दे कुल, एकदम मजा आई जाए। तोहरे नाम लिख दे भाई, अब तू अपन रहा। हाँ? एके कुछ ना दे भाई। हाँ, ठीक बा, हम जात ही मछरी मारी। खूब गिरी हो, कुल मिले गाँव के मनई गहन हुआ मारे। हाँ, जा मार के लेके आओ, मछरी भात बना। जात ही, जात ही, जात ही, जात ही, जात ही। अरे सारन, दिन भर हमहिन कहत रहते हैं, समझा, चाहे जौन हो जाए, सब काम हमहिन कही, सब काम। न पो, यही फगुआ रही ना, ये फगुआ मार देता, सब जने बियाह मारा ही डरे, समझे? अरे, लेके जा तो जल्दी पहुँचब। जल्दी से कुरऊ और भैया ग मछली मारे, हमहू खाब। अरे सरवा, अरे माई रे, कितना वजन बा सरवा, ये त हमार टूट जाए। सरवा हमार तो टेढ़ होइ जात बा चूतर, इतना वजन बा। अरे माई रे, ये तो सरवा बियाह कइले बा, कम होश बा। ये रंग आई भाई। बड़का बेटवा तो गवा मछरी मारे। हाँ? तब से कुछ काम हम करे, ओकरे बाद आवे तो बनाई मछरी भात खवाए। हाँ? अरे माई रे, अरे माई, अरे, हट सरवा। जल्दी जाई, नहीं तो सरवा भैया मारत होए। चली छे घास उस काट ले बच्चे। मन करे लगा रहा था। अब केउ करवैया बा नाही। बड़कई बेटवा बच्चा समझदार बा, कुछ मतलब जुगाड़ होइ जात है। मछरी छरी के। नहीं तो का खवाई। अब तीन तीन ठो गोरू हो, ओहनउ के चाहत हरिया। पतोहू अबई बहरे निकलबई नाहीं करतई। अब का करे, उहउ आपन घरवई आपन रहत ह, जौन काम बा आपन करत धरत, का करे। तो अबई गोबरवा फेंक के आए कि नाहीं रे? हाँ? ई गोबरवा फेंक के आए ना, तसला लेके आए जल्दी से, घास ले चल। का अम्मी? तसलवा लेके आवा जल्दी से। तसलवा वहीं छोड़ दिया, लेके आवत रहे। अच्छा, लेके आओ जल्दी से। ले आओ, घास ले चलो। तोहार भौजी में जो हो तो कब्बे के मछरिया मार के ले आओ तो बनाए। अब यही सब है ना, मछरी महू खाब बस। कमवा करबा तब ना पउबा निक बरू। हाँ, जात है बस। पहले लेके आओ तसला। तसला लेके आओ तब। ऐसे मिले वाला ना। भैया, घर के बगले बोई देबू तो का होए? तो का? आ यहाँ बैठा जिन, जावा टमाटर दू चार ठे पका बा, ओके तोड़ी ले। और दू चार ठे मरचा तोड़ ले, 10 ठे, जल्दी जा। कुछ न तोड़, समझू? काहे न करबे रे? हाँ? काहे न करबे? को काम नहीं करते। हम जात है जहाँ गहन भैया, वहीं से मछली लेके आवे। पहले सुन, हेलो, अरे यहाँ आओ रे। जा टमाटर तोड़ पहले, पका पका दू चार ठे बा, और हरियर मरचा तोड़वा बा है। कुछ न तोड़ा बोला, हम जात है भैया लगे बस। नहीं, चल तोड़ पहले, चल। अरे हे! क्यों रे? पूरा कमवा हमहिन करी। अब चली, हम चली टमाटरवा तोड़ी, बतावा। हाँ? टमाटर इतना पक गया है, हम तोड़ते नहीं, कुल चिरई कौआ ऐसे कुल बिल कर देथन, कुल खात हन, ऐसे खात धई है। बताओ, इतना टमाटर बढ़िया बढ़िया फरा है, एके दू चार ठे तोड़ लेत ना। टमाटर तोड़ लिहा, टमाटर तोड़ लई। तब ओकरे बाद होई, ऊपर सब डाले में होइ जाए बनवई भरे के। हाँ? साग सब्जी सब हमरे घरवा में निकला जात है, नहीं तो और खर्चा बढ़ा रहा है। क्यों रे? आज मारब खूबे मछरी आज। चल पानी बरसा बा। लागत है इनमें मछरी बा है। देखी। दिखात तो नहीं। सार मछरी बा है इनमें। अब यही फेंकब। यही फेंकबे करब। हाँ? हाँ? अरे खींचत, अरे यार खींचत रही तो बड़ी तेज खींचत है। बा मछरी, उम्मी फेंकी का बड़की वाली में। अरे नहीं यार, बड़वार बा, बड़वार बा, बड़वार बा मछरी। आ लागत होइ जाए। आज हम अम्मा हरन त खूब बढ़िया खावे, अरविंदवा हरन के त देन के नाही बा। हाँ? सारे कौनो गाँव के मनई ना का, का बड़वा फंस जाते। अरे यार, नहीं आए। ए, तू काहे मेरे गड़ैया मछली मारत है? ई तोहार गड़ई का? हाँ। अरे यार, मार ले ई। मार ले, आधा आधा होए। हाँ? आधा आधा हो जाए, चला ठीक बा। ठीक बा, बैठ। बैठा है। हाँ, ठीक बा, बैठा रह। देखा, हमार भैया ना आ जाए कतौ से। हाँ। उषा बहुत हरामी बा है। हरामा तो है बा। देखा, अरे यार, छटकत। क्यों रे? अरे, पल्ले चलो। या बस, यही रहा, यही रहा, यही हमार भैया है। तू कहाँ आई हो? पहले दे कटिया, हमार कटिया ले चल दे, दे। मारे यार, आधा आधा बाद में मारे की। हाँ? क्यों रे? हम मार दे, मार दे। बहुत ज्यादा मत बोला करो। मारो तो। का बोला? चल निकल पहले। मूड खराब कर दे। पूरा काम कई, काई हमार कटिया चोराई कर लिया तई। अरे रुको, अरे, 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 हट तई, हट। मारे दे हमके। अब हम मछरी को, हम इनका गड़ाई है, हमार इनका आधा आधा बाद हो जाए। हाँ? नहीं, मैं कटिया दे दे, पहले कह देते। कटिया हम करे खरीद के ले जाए, समझे? पैसा हम नहीं दे रहे। हाँ, भाग जतई। बस सारे। हम पानी में डाल दे वैसे। अब हाँ, यहाँ देखा, ई पटक पटक मारब। ए, औकात रहा, चुआ के मारे के बाद बिल्कुल नहीं मत करे। दे, अब दूसरा झगड़ा ही कैले पहले। हाँ? तू दोनों जने भाई भाई है, ऐसे अपने भाई से बोलबा? ऐसे ही बोलत ही, हमसे छोट बा है। ये ना, अब तो घरे काम ना करे, जौन हो सब हमहिन करत है। नहीं यार, हम काम वाम करी थे। नहीं, तोका अपने भाई से ऐसे ना बोले चाहे। यार देखा, ज्यादा था मत कर, अगर हमारे चौथा दाइन दे। अब यहाँ देख, ई लोटा उटा मारा, भाग जाबे ते घरे। यार समझे? देखा, चौथा नहीं बाहर। हमके मार दे, यही पकड़ यार। लुटा, लुटा, लुटा। हमके मार दे। अरे भाई रे, अरे भाई रे। घुसा, घुसा। अरे तो घुसा, घुसा। भाग, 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 भाग जा तू, भाग जा, भाग जा, भाग जा। हमार सारे पूरा भेज दे। हऊ सार से ककड़ हमार, वो सार हमार मार दे। अरे भाई रे, हऊ सार हमार भैया लोटा लोटाई मारे से। अरे मेरे भाई रे, जाते पहले भी बताओ पहले, हमके सार मार दे, सामा भैया मार दे। का भा, मछरिया कहीं बगवा? उकर रहन, का कहती, अरविंदवा, मार कइले हुआँ देखा, मछरी उछरी सब भाग गवा। जेकर रहन गड़ही, वो आई गए रहन। मार कइले संचे। मारे तो नहीं। अरे भाई, देखा, हमारे पीठे मारे भाई, ओके उ छटक गवा, अपने से पानी में चला गवा बाहर। अब आए कहे, हम ही फंसाए, गिराई दिए। तो बतावा फिर का बने इन्हें, इतना हरामी वो छोटका बा है ई। एके समझ नहीं होते। सही में जीव भी आवाज है, बतावा का करे? अब हाँ, एक तो हमार गोड़ा टूट गया बा है, हम का चल नाही पैसा बा है, अपन नीमकई पानी से धोई ली, कुछ आराम मिले। हाँ। मगर अपना दरियाऊ रखे हैं, हम का करे हैं? अब वो आए, देखा, वो हमके मारे लगे, अम्मा। ना, काहे बिना मारे, हम काहे बिना है बेटवा? हाँ, वो आए तो काहे बिना मारे? या देख ले, देख। ना, चेहला होला लगाए। का भाई अपने तालाब में गिर के वाला हानि। काहे तालाब में गिर के रहे? ई सार झूठ बोलत बा। देख ले। हमार मार मार के गाड़ तोड़ दे, लोटाई दे पूरा पानी में हमके। हम नहीं लुटा, अपने से गवाई। काहे ओकर गड़िया तोड़ दे, तोहर तो बियाह है, ओकर बिना बियाह करे। ई हम एके नाही तोड़ाई, अपने से गिर गवा जाए की गड़ाई में। हाँ, ई झूठ बोलत बा, ई हमके मार दे सोई पनिया में, हमार टंगिया से चीरे दे, देखा थे पूरा गोड़वा हाथवा फाड़ी हमार, देखा थे, देखा थे का लगावा, देखा थे। अरे चल दूर से, दूर से चल। एक मार, मार, एक मार, भगाए, भगाए, एक मार के। यही मारे सा हमके। हम नहीं मारा, हम बतला ले सारे से। अरे, अरे, बड़वा बेटवा के मारते रे। क्यों रे? मार। ओके जिन मार, हट। एक मार भगाई दे, मार, एक तुरंत ही मार भगाई दे। भाग यहाँ से घर से। भाई, मजे काटी उटी लगा कल रहबे तो यही करबे, चल, भाग यहाँ घर से। भाग, भाग यहाँ से। मैं भागल भाई। काहे ना भगबे? काहे ना भगबे? भाग तक जे हमरे घर काहे तो तू हमेशा झगड़े कदे कतौ हके हिस्सा बदे कतौ कतौ बिना उतना भौजाई से अपने मार लड़त रहे। काहे तो लड़त है हमेशा ही? भाग, हम जाते हैं, जो। हाँ, जे भाग, जे हाँ, भाग, भाग जे। यहाँ से। आए जी ना, जो, जे। अब आए जी, चल जे। चल जे, जल्दी भाग, भाग, भाग जल्दी। जे, भाग। चल भाग, ए, ए, भाग, ए, इधर। रास्ता वाला, ए, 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 जान भी आवाज है एकदम, एकदम।